केहू जने भागे कोशिश ना किया। बहुत परेशान किया कल्लू डान तू, माने क होए, बहुत परेशान किया। मूड़े के पसीना न जनी कहाँ कहाँ हो गया, लेकिन तू पकड़ ना मिला। के है तू से? कल्लू वर्मा फ्रॉम SBI। SBI? अरे साहेब, CBI। हाँ, CBI। ये लोहा, टीना, प्लास्टिक हो तो बेच के नोन लइ ल्या। कबाड़ उबाड़ है काकी? बियर का डब्बा हो, फूट तसला हो, बेच के नोन लइ ल्या। अम्मा, ए अम्मा, नोनवा वाले आए हैं। कबाड़ हो तो बेच के नोन लइ ल्या, चाहे खटाई बनावा, अचार कबो न होए बेकार। का बेचत आ भैया? का दिखाता है, नमक बेचत ही। अच्छा, कैसे देत हा? ऐसे खड़े देब और का बहे का हम पीस के देब? अरे, उ हमहू जानत ही नमक बेचत आ त खड़े देबे। हमरे कहे क मतलब, आप पैसा लेके तो नमकवा देबे कि कबाड़ लेके? जौन होए, पैसा होए तबो दे देब, कबाड़ होए तबो देब। अच्छा, नमकवा सही बा? देख ले, घरे त बनावत ना ही, सही है कि नहीं? मार मटियान है नमकवा, वो नान नान ढोंकई बा हेमा। अरे, दलिया म डलबू तो ऐसे तो गले की है, ढोंका है तो। अरे, तो का करे, गले का पहिलन गला गला लइ जाके डाल दे, माटी डालब दलिया में। अरे, तो इधर घरे धोवा जात है, का हम धोए के ना देब? अगर हम धोए के बेचे लगब, आधा घरे न हमरे गल जाए। असल में ना, हमरे बूढ़ा जैसी लेत ही नमक ना, बहुत साफ रहत नमक, कोई गंदा बा, वहीं ले लेब ना, तो हमका बिगड़िए देखिए तो। नमक में कमी ना आए है, नमक बहुत बढ़िया है। हमरे हिसाब से ना आए बा ठीक। तो रहा दे, जिन ले। तो कहती दुल्हन। का भैया? ए गाँव के कल्लू डान है का? कल्लू डान नाही, हमरे गाँव में नाम के मनई नाही ना। अरे, हम तो पता लगाए, शायद यही गाँव में उनके घर है। अरे, जब तू पता लगाए बाटा तो का हमसे पूछत हा फिर? अरे, हम ये जाने चाहते कहाँ रहत है न शायद। फालतू बकवास ना करा, ठीक है कि ना? जब बताए दिन है नाम के मनई हमरे गाँव हइये ना बा, हम ना जानी, तोका पता, जा हेर ल्या। नमक बेचत हा, यहाँ पूछताछ करे आए हैं। के वो है? अरे, कबाड़ होत बेच के नमक लइ ल्या। का बा बेचत बाटे? अरे, झुमका, नथिया, माथ बेदी, ये सब बेचत ही। चाही? तू तो नमक बेचत बाटे। हाँ, तो का पूछत है, का बेचत है? नमक बेचत है, पूछत है, का बेचत है? देखात ना, मतलब? अरे, हुआं से ना देखत रहे, लगे आए तो देखत, हम जाने कोनो कबाड़िया है। हाँ। कबाड़िया तो हइये ही, कबाड़ होए तो नमक लइ ले। अच्छा, रुक जा। नमक बेचत ही। कहाँ चला गया ने नोनुआ वाले? कुछ मिला? तू का हमरे घर में झाँकत बाटे, आय? अरे, कबाड़ देखत रही। तो कबाड़ हम हेरे गए रहे ना, तोका हेर के दी, तू हमरे घर में काहे झाँकत बाटे? तू कबाड़िया बन के चोरे है का? अरे, चोर ना, हमके कबाड़ हो तो अच्छे रेट में ले ली तू। नहीं, तू रहा दे, हमरे किहाँ कबाड़ खरीदे का। तू सही सही बता दे, चोरे है ना? अरे, चोर ना वही, हम कबाड़े लेई थी। तो कबाड़ हम तो हेर के लेके आए ही, तू हमरे घरे में जाके पहुंच गया बाट्या। हम कहे, हम हेर ली। नहीं, रहा दे हेरे का, और नहीं तो हम अपने आदमी को बुला देब ना, तो खून खान के बराबर कर देंगे, यो जान ल्या। कौनो हम गरम मसाला ही का खून खान बराबर कर देंगे? चल, अच्छे। बस इहे इतना चार ठी लेके आए है। हाँ, जब चार ठी बा, चार ठी लेके आए ही। इतने कितना पउबे करबू तू? इतने कम से कम 2 किलो मिले। और हेर ले ना। नाही, और बा। नमको के थम लेबू? कुछ रखे ना बाटे पन्नी उन्नी। पन्नी ना ना, बर्तन लावे के चाही की? अब जाई हम बर्तन लावे, या हम दई दे हमको। नहीं तो एक बर्तन, एक खिरा दे कबड़वा लेके, यही करही, यही हम दई दे। अच्छा, कहत ही? हाँ। ये गाँव के कल्लू डान है का? नहीं तो। ना है? हाँ। ए, हम तो सुने रहे यहाँ। नाही बाटे ना, तू काहे पूछत बाटे? कुछ ना, बस वैसे लड़के बीमार रह के झराए ले तनी, अच्छा झारत है ना? पता ना, हम नहीं जानी, झारत औरत हन कि ना, एक गाँव में हइयो ना बाटे। बस लइए। हे भैया, रुका तनी के। का बाटे? कहा थे चलते हमरे लड़कियन के तनी बरवा काट देते हैं। तोका हम नाऊ लागत है क्या? ए, तू झोला में का बाटे ले? आ, बारे बन वाला सामान तो बाटे? ई बार बन वाला सामान ना ले आई। तो? सील चकरी जाँत छेने वाला सामान ले आई। हे, तने ले, हम कहीं शीशा कंघा है उहे बस। आ, सील चकरी जाँत छेने के? नाही, ये झड़ुइया त ना ले है यहाँ। अरे तो अब हम वो सब छोड़ दे काम, सिर्फ सील चकरी जाँत छेना त बस छेनाओ के बताओ, चली छेन दे जल्दी ही। अच्छा, नाही, असल में अबे छेनाई गए रही ना। चला छेनावा को बतावा करो हमको, हाँ? चलो ठीक है। अरे कहा थे, सुना एक मिनट। का भैया? ये कहते क्यों कल्लू डान है का? कल्लू डान ना है ना हमरे गाँव के हूँ। नहीं है? चला ठीक है, जा। ए, सील चकरी जाँत छनाई ल्या। अरे दुलहिन, कहा थे सील चकरी जाँत हो, छनाई ले तू। छनावक तो बाटे, मगर कैसे छनब्या? अरे जैसे छनाई ले, 20-25 रुपया में छेनत है हम तो। 20-25 रुपये में? हाँ। छेनत तो सस्ते में बाटे, चला फिर आवा। चला छेन दे, चला। आवा। या बस, सिल लोढ़ा। बतावा, लोढ़ा तो एकदम सार चिक्कन होइया है, का चटनी पीसत होगी एकदम, खड़े खड़ा निकलत हो दरबार। अरे थोड़ थोड़ वे खड़बीड़ा बा या एक अइतिया। टेंशन न ला यार, ऐसा छेनाई छेन देब, चाहे चटनी पीसा, चाहे जवन, एकदम महीन निकले, एकदम जान ले। ए दुलहिन, पानी ले तू। पनिये तो लाए देत ही, मगर तू का लेहे बाटे? अरे, हमका सिल छेने का ना। हथौड़ी अउ का चाहिए, मैं अउ का लागत है? अच्छा। ले पनिया। का चक्कर में खल्ला खात बाटे? कुछ ना, देखत ही। जे जने उबे मैं घरे दुआर देखत जाबे। अच्छा दुलहिन, ये कल्लू डान हा का केहू? नहीं त। काहे सब उन्हें पूछत बाटे? के बउआ आ रहन का पूछे? हाँ, एक जने कबाड़ी आ रहन, उन्हें पूछत रहन उन्हों। अच्छा। असल में पैसा उधार लाग रहे हमरे हियाँ ना। अच्छा। हाँ, के वहाँ का? ना, ये काम तो ना बाटेन। जानत हो? ना, जब कहते गाँव में ना बाटे तो जानब कहाँ से हम? तू छेनत रह भैया, जाई हम पैसो लेहे आई। हाँ ठीक है, जा लाओ जल्दी। बोतलो ले जाई कि पनिये पीबे अबे? ले जा पी ले। हाय भैया, केहमुन चला गई। हमका लागत बा ई चोर डकैत रहा है। अब घरे दुआरे ध्यान हमका देक पड़े। जय मिली आवत बाटे, सब उल्टा सीधा पूछत बाटे और आरी बगल लग के भाग जात बाटे। देख के यार। का बा, कुछ पता लाग? नाहीं यार, पता नाहीं लागत है। हम बहुत कऊ मेहरारू से पूछे, लेकिन केउ बतौते ना बा। यार, ये सब गौना पे ये कहाँ लागत है? हमहू लागत है, अब का कीन जाए? हम तो कहते आओ चली जाए यार जंगल किनारे। चलो। एक काम करा, तू इधर से आओ, हम उधर से आगे मिलते हैं, ठीक है? ठीक। हेलो अन्ना भाई। हाँ कल्लू डॉन। माल रेडी है। अपनो माल रेडी है, बतावा सप्लाई कहाँ होए? 84 जंगल। ठीक है। और एक बात के ध्यान रखिया अन्ना भाई। हाँ बोला। एकदम बच बचाई के आया, फटा पुरान कपड़ा पहिन के आया, ए बिना कि पुलिस की निगाह हमरन तोहरे ऊपर बा। ठीक है कल्लू डॉन। तो साला कल्लू डॉन आ। हाँ साहेब। लागत है कतो दाल में काला है। कल्लू डॉन आवे में बहुत देर लगा दिया। जानता है ना, पुलिस के पहरा कितना टाइट है, छुप छुपाई के आए ही हियाँ तक। आवे में कोनो दिक्कत ना भय? नाहीं, कोनो दिक्कत ना भय। माल रेडी है ना? हाँ, रेडी है। कोई कल्लू डॉन के साथे के और है मिला? साहेब, हमका लागत कल्लू डॉन से माल इहे खरीदत है। यार, एकर औकात तो नाहीं लागत है देखे में। अरे साहेब, अबहीं जौन कपड़ा पहनी अपनो तो औकात है, कुछ ना बा। मान लो इसे बन के आए होए तो। कहो, कल्लू डॉन अटैची में का लेहे है? हमका लाग चॉकलेट होए। का ही बकवास करता है तू? वैसे बतिये करता का, हम देखत ही हूँ। एक काम कर, निकला। अन्ना भाई, माल एकदम कड़क है। हाँ, माल तो नंबर एक है, लेकिन एका चेक करी। चेक कैला, उहू से कड़क है। कल्लू डॉन, माल में मिलावट है। कल्लू डॉन के ऊपर शंका? अन्ना भाई, कल्लू डॉन के ऊपर शंका करते? कल्लू डॉन आज तक ना तो माल मिलावट कई के देहे यहाँ और ना तो केहू के देइहैं। माल एकदम कड़क देइत है और पैसा एकदम कड़क लेइत है। हाँ, तो कीमत बोला। 50 लाख। चला, तोका हम 60 लाख दीन। डन। केहू जने भागे कोशिश ना किया, बहुत परेशान किहा कल्लू डॉन तू, माने के होए, बहुत परेशान किहा। मूड़े के पसीना न जनी कहाँ कहाँ हो गया, लेकिन तू पकड़ ना मिला। के है तू से? कल्लू वर्मा from SBI. SBI? अरे साहेब, सीबीआई। हाँ, सीबीआई। साहेब, कुछ ना, हमसे कुछ करत ना नहीं है। हाँ, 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 हाँ। क्या बे, तेरा नाम क्या है? अन्ना भाई। ओ, भाई बना टहरत है। साला अन्ना भाई, क्या है बे, खोल इसको। कुछ ना साहेब, एमा। चुप! बहुत ज्यादा टाँय टाँय करता है, आय? चुपचाप ऐसे खड़ा रहा। ए, खोल बे। नहीं, ओका पकड़ा का देले, खोल। का हो, ई तो सब हीरोइन भरे है। नहीं साहेब, मैदा है हमका लागत। मैदा नहीं। मैदा है साहब। अरे यार, हीरोइन भरे यहाँ साले ने। गांजा। सारे बड़ा तगड़ा गैंग चला रहा है बे कलुआ तै। हैं? साहब, हम कुछ ना चलाते ही, पहली बार ऐसा करते ही बस हम। पहली बार, पहली बार करता तबो नाम इतना फेमस आता है कल्लू डॉन। कितने का माल बेचे बे? साहब, यह बा जौन बा लइ लें, और मलवो लइ लें, हमका से एक छोड़ दें बस। पहले पूछा थे कितने का माल बेचे ई? 60 लाख। ओ तेरी की। 60 लाख? बता भाई, इतना तो अपना सब जिंदगी में कभो ना कमाए मिले थे, इतना साले नहीं में कमाए लेता हो। चला गुरु, अब जेल के हवा खा तू सभी ने। चल। काहे साहेब, हुआँ बड़वार पंखा लागा है का? पंखा नहीं, अरे नहीं के बतावा ला, तोका 6 महीने से गुरु हम हेरत ही। अरे तो बताए होते साहेब, चला आए होई। हाँ, चला आए होते, मारे परेशान कर दिया पूरा। तोहरे चक्कर हम सब का का बनी बतावा, कबाड़ी बन गए हम। अब हम सिल जात चकरी छेने वाला। साहेब, ले चला तो। अबे सामने वाला तोहरे गाँव बा? हाँ साहेब। तब एकरे गाँव के मेहरारू लौंडा सब एक साथ देता है। हाँ साहेब, गाँव में एकता है बहुत। एकता ना, धमकाए रखत है का बे गाँव वाले का? धमकाए के ना रखित साहेब। हाँ। अब एका 60 लाख के बेचे ही ना, तो जितना गरीब है ना हमरे गाँव में, सबका देब 10-10 हजार। अच्छा। हाँ। तू अमीरी देखावत बाटू। कहता दोनों जने की ठेल दी का? अरे साहेब, सरकार का जवाब देबे फिर? जवाब दे दे, सारन भागत रहेन, जब ठेल दिन का अथी गोली गैन तेल ले। साहेब, पैसो ले ले, हमका तो जाए दे। नाम का बताई बे? अन्ना भाई। अन्ना भाई। शकल तो का कहती है, सन्ना है, सब नाम रखे हैं अन्ना। ए साहेब। का बा बे? अंगुरी नीचे कर। साहेब कहते हैं इनके मच्छरदानी कह दी वही मार के। ए साहेब, ई पास में के एरिया, हमरे एरिया में आ गया बा ना, तो ठीक ना होए। कहीं ज्यादा, हैं? अन्ना ज्यादा? भाई, शांत। कल्लू डॉन कह रहा, कौनो दिक्कत ना होए। ज्यादा गरमाया ना, ऊंची आवाज ना है, बता दिया था। तोहरी कसम, सीआईबी, पीआईबी बहुत देखे, ठीक है? जवन उल्लू एस बाटू, कह दिन चुप्पिन रहू, ना तो यहीं धक दाग दे, अब लिख दे, का कहती भागत रहू। ए साहेब। हाँ। यह बात यह है ना, तो हमका से एक बार भागे दे बस, आप गोली चलाइए। हाँ, कहो कुकुर काटे रात में सब पागल ना। दिमाग काम ना करती है। वैसे बातें करता है साहेब, इनका भागे के मौका दी जाना, भाग जाए। ए साहेब, तोका से एक सरकार ट्रेनिंग नाई देहे आय का? अगर ट्रेनिंग देहे होए तो हमका लागत कौआ मारे सिखाए होए। अरे, हमरे नजर में तू कौए नजर आवत है। भाई, ज्यादा बोलबे तो इतना छेद करब, इतना छेद करब ना, अब खुद कंफ्यूज हो जाबे कि अनार के जूस कौने खाना से लेके आए हमका। हम बता देते ही। साहेब, एका हटाए के बात करा तब जानी। अन्ना भाई, शांत। ए, चल लुंगी उतार बे। साहेब, एमा कुछ ना बा। अरे, कवन पता सारे नहीं के बांधे होए सारे में लाइनी है, बंदूक, गोली है सब। खोल लुंगी, खोल। अरे साहेब, ले चलो, खुलवाओ जे सब थान हमें। एक ले, एक पहले पैसा रखा। हट। धर जेबी में, अटैची ले। साहेब, अटैची रह दे। हेमुल, दे। चला तो आज मुर्गा बनाओ तोका सबका। खाए बरे साहेब? हाँ, खाए बरे। दरुइयो रहे आया चौकिया तू हूँ। चल। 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 अरे नहीं के धंधा करती है, चरस गांजा। चल।